तोहैं के बताइस कि पुरवा गई है भुट्टा तुरै, जाओ तुराई लियो? ई तुमसे के कह दीस कि हम भुट्टा तुरावे आयन है? तब का करे आए हो जब भुट्टा तुरावे नाहीं आए हो? यही में अकेले परेशान है, मरित है। अरे, अब ऐसा है ना कि जैसे आड़ है, तो केहू देखत उखत ना, हम कहेन चली दुई टोक बतुआबे करी तुमसे, ऐसे टाइम पास हुआ, सत्तियार रहन। और तुरावे का तुराए ली तो मनई लगा के तुरवाए दी, लेकिन जैसे बलिया टूट के खतम होइ जाई, तब फिर यहाँ कैसे बैठा बतुआवा जाई? आई जाओ, भला भय नहीं कहे, गाँव भरे के बाल टूट गए और सब अपने अपने छत पर फैलाई दिन, झुराई गए। और हमार अबहीं देखा तो पाकी के कुल मुनमुना होइ गया है, कुल ऐसे परा है। यह हुआ है, हम आहे बतुआए कि तनी चली बतुआई पुरबा से, तब तुम्हें कामे काम सूझा है। काहे, बड़की जिज्जी मना करती हैं का कि पुरबा से न बोलो? नाही, वह तो बड़ी अच्छी ही। एक दिना जैसे संझक गएन तोहरे लग से, तो तैसे कहीं अब जाओ, वहीं खायो, वहीं रहो, घरे ना आयो। वह तो अतना कहा थी। अरे, वह रिसिउध के कहती हैं, बड़ा खुश हो कि मने हाँ, वनैया चलब, रहब खाब। नाही, रिसिउधे सुधे ले नाई बात है, बस हमरे यहाँ दुई ठो बहुत मलिच्छ मनई हैं, एक सुखवा सार है, एक ठो कलुआ निकल गया है। इन्हने जाके चढ़ाई दिया था तो गुस्साई जात ही, बाकी और कौनो बात नाई है। अरे, यह शायद सुखे तोहरे घरे जात वात है का? आवत हैं, कभी कभार चला आवत हैं। जैसे पहले रोज सुबेरे संझा जुटा रहत रहा पकौड़ी चाय खातिर। अब यह है कि अब चलो मेहरारू आइ गए तो घर ही बाज रहत है, कुछ हमें फुर्सते लाग है। आय, यह तो जैसे बड़के बप्पा बैठा बतुआत है। अब चली था बड़की अम्मा के लगे, चली था बड़की अम्मा के लगे और रंगे हाथ पकड़ाई था बहन हम। भैया लोग, आज 4 दिन बीत गए, हमें 1 रुपया नाई दीन हुई है। यनहू का सबक सिखाई था हम बढ़िया। कहो पुरबा, तुहूँ कुछ ऐसन लागत है जैसे केहू देखत हुए या यहाँ आए हुए, कुछ हमें गरहू ऐसा लागत है जबिनिया। आई जाओ, भला भय नहीं कहे, चोर के दाढ़ी में तिनका, वह वाली हाल है। यहाँ के आई, यहाँ तो जनता ही नाई है। अरे, ई ना कहो, कलुआ के जानत हो, उ सार जैसे जासूसी कुकुरवे हुआ था, सूंघ सूंघ पता लगाए लेत है, के कहाँ गए है, वैसे कुल पता लगाए रहत है, के कहाँ है, के काव करत है, केकरे यहाँ काव हुअत है, कैसे पटरी है, कैसे झगड़ा है, कुल पता राखत है वो। और हम गायब भई तब इन्हों से हेरते हुई। का करे तुहे हेरत होई? सरो बहुत चुगली लगावत रहे, मोटकी से जाए जाए झगड़ा करावत रहे। बस 3-4 दिन होइ गए, एको पैसा नाहीं दिए है। हाँ। लेकिन एक बात ही है दखिनहा, तहार बूढ़ा जवन बाटी ना बहुत चुप्पी हई। बुढ़ऊ तहार भले बोलत है, लेकिन तहार बुढ़ऊ जीव के बहुत नीक है। और तहार बूढ़ा हई जवन टियाई देती बुढ़ऊ कहिया, तब बुढ़ऊ बाजत है। अरे हमारे जिज्जी नाई जानी, अबहीं जल्दी के बात ही हुआ है। बूढ़ा बैठी रही, सलोनिया उनके मुड़े में ढीला हुआ रहती रही। कलुआ के कानी का कही दिस जिज्जी, अब बुढ़ऊ, बूढ़ा के ऊपर गुस्साई है, और बहुत बोलिन, कहिन कुल हुए ना, तो हमार पतुआ हुए उ, और हमार बेटवा हुए, और हमारे लड़के हुए, ये सब जानियो, और चुप्पे मारे रहू ना भाई, लठिया लेके दोहर दिया। बुढ़ऊ मेरे तुरंते कहिन जिज्जी हो। अरे जिज्जी, हमार बुढ़ऊ नीक है, हमार बूढ़ा बड़ी कातिल है, बहुत कातिल है हमार जिज्जी। जात ही बाल्टिया उल्टी में से देखी है किचनवा महिया कि ऐसा ना हो कहूँ खाना वाना धरे हुए, बिना उन्हें देखाए कूड़ा तू बहाए नहीं सकते हो बहिरे। हाँ, जानी जवन में तू कहाई और दोनों टाइम पोछा लागे चाही, दोनों टाइम उन्हें तीन चार टाइम चाय बनाई दियो हमारे जिज्जी, जीव कचायत। और ये जिज्जी, इतना ही नहीं, बूढ़ा रतिया का उठी के 2 बजे, 3 बजे चाय वाय, गुल्ला भाई, मैगी भाई, हलवा भाई कहीं बनाए के लाओ। जाने, और उठी के बनाए के दिए पड़त है। ये देवरनिया नहीं करती ही, तब हमरे देवरनियन से बाझ रहत है। ये मोरी मैया, ये का करत ही तोरे बूढ़ा जौन 2:30 बजे तक जागती हैं? काव करत ही काव? दिव्या दीप सोनी का कार्टून देखत ही, काव करत ही? वह देखी है वो महा कार्टूनवा, तब कहिए, पतोहियन कहिए, "देखो, यस पतोहियन के करे चाही, देखो, यही मेर करे चाही, कितना सास का सेवा करत ही, कितना काव करत ही।" ये कुल करिए और का करिए? हमार जिज्जी कचवाए देत ही, और ईयरफोन नहीं लगावती, हैंड फ्री कई के ऐसे सुनती है, रांद नींद नहीं आवत है। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, गजब होई गए, गजब होई गए, जल्दी चलो हमरे साथे। ए, का होई गया रे कलुआ, का होई गया आखिर में? क्यों तो का मारा वारा है का? नहीं बड़की अम्मा, नहीं बड़की अम्मा, बड़के बप्पा भुट्टा खेतवा में, भुट्टा के खेतवा में बड़के बप्पा। का भुट्टा खेतवा में का भवन है? पुरबहा के साथे बैठा है। अरे बड़की अम्मा, चल के देखो। हाय रे मोरी मैया। दखिनहा तो। चली आई वही सोटा तूर के ले, सोटा वही सोटा आ जाना हुरब हम। चलो जिज्जी, चलो, चलो, आ चली देखा जाए तो। अच्छा, एक काम करो ना, यहाँ से आ चलो कहूँ दूसरे जगह ही, काहे से काफी टाइम होइ गई बैठे बैठे, तो देख ना लिया। अरे यार, बैठो यहीं, अब कौनो टेंशन नाई है। डराए उराए के हम केहू डराई तो इतना ही समझियो। अरे नाही, असना कहो, बड़की जिज्जी बहुत नीक है। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हाय बपई, अब का होई दादा? नहीं, नहीं, दखिनहा तू चुपाई मारे रह, तू चुपाई मारे रह, नहीं, ये ना बतुआई ले दादा, दहिजरू पुतऊ कहिया, तब वही लागे हम बताई थे। आज चले घरे, आज ये चले। का भय हो, ई तोहरे सब यहाँ कैसे है? यहाँ का करत हो? हमरे सब कैसे है यहाँ, एकर बात छोड़ो, ई बताओ तू यहाँ का करत हो? चलो घरे चलो, आ तोहर पकड़ के चचवा हम चाप दी था, तू मरी जात हो। चलो घरे, चलो घरे। अच्छा, गटई छोड़, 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 मर जाब रे। गटई छोड़, गटई छोड़ के बात कर ना। जौन पूछे को ऐसे पूछो ना। अरे हे बड़की जिज्जी, छोड़ दो जिज्जी, छोड़ दो, हे, छोड़ दो जिज्जी, गटइया छोड़ दो। नाहीं दखिनहा, नाहीं, आज हम इनके सारा मस्तिया पचाए ली थे, रुकी जाओ। का मस्तिया पचाए लेबू भाई, का मस्तिया पचाए लेबू, का करत रहेन आखिर मा? तुहें जौन बात करे को देखो, ठीक से बात कैलीन करो। तू तो बस खाली यह मारपीट पर उतारू होइ जाती हो। हाँ, हाँ, तब बताओ तू का करत रहो? हम्मे यही लागे बताओ, नहीं तो आज देखो का होई। अरे यार, तू बहुत दिन से कहत रहो भुट्टा खाए के मन कहत है, भुट्टा खाए के मन कहत है, तो हम कहा अब कहाँ भुट्टा उट्टा जाई लावे, तो पता चला कि पुरबहा आज आई भुट्टा तूरे, तो कहेन जाई दुगधा दुगधा हुए, तो जाई छोल के देख लेई, तो देख लियो कै भुट्टा निकोले है वैसे पेड़वा महिया। हम कहा पहले देख ली, जौन बढ़िया दुगधा हुए, उहे तूरी, तब लइके आई, तुहें खियाई। अब ये कुल मा टाइम लाग गए। आय, ई हम का सुनित बाटे? कलुआ दहिजरा पूत जाए कहिस कि दुनो जने गन्नो के बिचवा, भुट्टो के बिचवा बैठा है। ई हम का सुनित बाटे, हम ही खरती आए रहो आने। तुहूँ यह कलुआ के बाती महिया आइ जात हो। मने ई आए पूछिस का कही थे, का नाई कही थे। जब ई आए रहा, तो कम से कम का पूछे के रहा, इहो आवत तुरवाई ले तो जल्दी होइ जात है। अब ये सरऊ तुरवावे के नाई कहे, वहाँ दौरा चला गए तुम्हें चढ़ावे। समझो, तुहूँ चढ़ जात हो करे कहे मा। चलो घरे।